फर्स्ट मरीज। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। और कैसे हो? ठीक है, एक परेशानी है। बोलो। डॉक्टर साहब, मैं ये पूछ रहा हूँ। बोलो। चश्मा लगाकर क्या मैं पढ़ सकता हूँ? अवश्य पढ़ सकोगे। ठीक है, वरना अनपढ़ आदमी की जिंदगी क्या होगी? चलो ठीक है, तुम्हारी ठीक है, नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार। नेक्स्ट मरीज हाजिर हो। सैया जाड़ा में गवना करैती, रजाई लेखा कमाइती। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। और तबीयत कैसी? मैं खाना खाता हूँ, मुझे भूख नहीं लगती है। हाँ जी। और सोने के बाद नींद नहीं आती है। उसके बाद? उसके बाद काम करते करते मैं थक जाता हूँ। चलो ठीक है, शेरो शायरी बहुत हुई तुम्हारी, अपनी प्रॉब्लम बताओ। प्रॉब्लम यही है। ठीक है, तो एक दिन तुम्हें धूप में बैठ जाना है, तो यही तुम्हारी प्रॉब्लम शांत हो जाएगी। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। नेक्स्ट मरीज हाजिर हो। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। तबीयत कैसी है जी? अरे ठीक। अरे क्या हुआ जी? अरे कहाँ है जी? ये क्या? हाँ। और तुमने पी के आ गई क्या? अरे डॉक्टर साहब, जौन तू दवाइया दे रहे हैं, शीशिया, ये पी के बताओ, मैं का जौन दवाई हमका देहा तू हमरे? अरे, हमने तो तुम्हें दारू की बोतल दे दिया। तो यही लग रहा है मेरे को, नशा चढ़ गया साला। अरे, हम लोग जानते हो, कल पार्टी मनाए थे ना, हाँ। तो मैंने आधी बची हुई थी, मैं सोचा घर जाके पीऊंगा। हाँ, वही मैं घर पे खोला, इसका सील टूटा हुआ था साला। तब भी पी गए तुम? मैं सोचा साला दवाई दिया डॉक्टर साहब ने, मैं पी लिया यार इसको। अरे, तुम्हें पता नहीं है इसकी सुगंध कैसी होती है दवाई? मेरे को क्या पता यार डॉक्टर साहब। अच्छा, चलो ठीक है, किसी से बताना मत डॉक्टर साहब की दारू दे दिए थे, नहीं मेरी जो इज्जत है ना वो नीलाम। अरे मेरे को नशा उतरेगा कैसे, इसको बताओ तुम। मैं बता रहा हूँ। हाँ, बताओ। देखो, इसकी तो मेरे पास दवाई है ही नहीं। हाँ। तुम्हें जाना है घर पे। हाँ। हैं? हाँ। अरे ठीक से, पहले वो सुनो तो। उठो, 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 उठो। रुको, मैं तुम्हें हाँ डॉक्टर साहब। दारू उतरने की दवा बता रहा हूँ। ठीक, बताइए डॉक्टर साहब, बताइए। हाँ, रुको, रुको। ये घरेलू उपाय है, हाँ। लेकिन मेरे पास बचा हुआ था। हाँ। मैं कल पार्टी पे था ना, तो मेरे पास बचा हुआ था। ये लो, पकड़ो हाथ में। तुम्हारी शादी हो गई है कि नहीं? मेहरारू हम मारबो करते थे तो बहिनवा हम, अरे का पी ले यहाँ? हाँ। हाँ, उ का? देखना, उसके पास मत जाना। हाँ। तुम्हें जाना है घर पे। हाँ। और इसको तुम्हें अपने चेहरे पे मल मल के रगड़ना है। मतलब तुम्हारा ये जो बदबू आ रहा है एकदम शांत हो जाएगा। उसके बाद पूरा एकदम सिर उर पे पूरा तुम्हारा सिर उर नाच रहा है ना? एकदम अच्छी लगता है, घूमत है तू। हम घूमत है? हाँ, तू घूमत है। अच्छा, ठीक है, ठीक। इहो घूमत बा, देखा यार, इहो घूमत है। उसके बाद तुम बढ़िया से गरम पानी करना है। हाँ। हैं? हाँ। उसके बाद खूब बढ़िया से इस पे लगा के नहा लेना है। हाँ। ठीक है। अरे, अरे, सुनोगे कि नहीं? हाँ, बतावा, सुनता ही, एक ही सुनता ही, एक ही सुनता ही कि निखर जाता है। अरे यार, तुम एकदम पगले हो का? अरे डॉक्टर साहब, का बताइए, चलो जल्दी बताओ उधर। हाँ, ठीक है, जा। तू एक आज बढ़िया से आराम से जा, एक बाल्टी पानी ले आ, ओकरे बाद बढ़िया दो तीन लोटा अपने सर पर लगाया, ओकरे डाले पानी, ओकरे बाद ऐसे एमुर उमुर करे, ओकरे बाद तो दवाई एकदम बढ़िया से जौन पे आई सब निकल जाए। ठीक है डॉक्टर साहब। मगर किसी को बताना मत, हाँ, ऐसे हाँ। डॉक्टर साहब ने दवाई ठीक है, ठीक है, जय राम डॉक्टर साहब। जय राम। अरे। जय राम। आराम से, जाओ, जाओ। पता नहीं कैसे कैसे यहाँ पे मरीज आ जाते हैं।